आज बहुत दिन के बाद ससुरारी चलत हई, बढ़िया हाल समाचार लेब, मेहरारू से मिलब और ओके तैयार कई के लिया के चलब अपने घरे। ए जीजा, जीजा हो, अरे रुका, हमहू चलत ही घर में। हे जीजा, हे जीजा, हई पगड़िया दे हमें और हई बोझवा ला पकड़ा, पकड़ा। अरे हाँ, हाँ, हाँ। अरे यार, ई का करत है यार? अरे जीजा, घरवा लेहे चला सरसोईया के बोझवा, हम कुल्ला कई के आवत हई। अरे यार, मारा कैसन रिश्तेदार है तू सबन यार? अरे जीजा, बिस्कुट। अरे यार, घरे ले जाब ना। अरे घरमा के बा? मनई मजदूर यहाँ लगल हन कि घरमा? चला, हम आवत है लेके, जा। अरे यार, बड़ा दलिद्र सार बा है, बतावा, अपने जीजा से केहू ऐसे ढोआवत है? हैं? मारा रुका, बतावत है। लाली लाली गैया चरावै लाल मोहना के बुधनी चरावै दुई छेड़। अरे का हो मेहमान, जय राम। जय राम भाई, जय राम। बहुत काँख के बोलत है, ससुरारी में आई है त सरसई ढोवत है। अरे यार भाई, हम नाई ले आवत रहे यार, हऊ जौन लल्लुआ हऊ सरवा। हाँ। पकड़ाए देस, कहा जीजा छुच्छे हाथे जात है, घरवा निक नाई लागत हला, सरसैया ले जा, हम हाँक के आवत है। बढ़िया कहे, दिने अब ढोइल सरसैया, थोर का हमरा बाटे ढोवाई लिहे, सझवा के मुर्गा बनाउब। ए भैया, मुर्गा तू अपने नहीं डाला मर्दवा जाने। हैं? 1000 के काम करवाउबा, 200 मुर्गा खिया के भेज देता दत। अरे यार, मेहमान है तो तना गया यार। अरे यार, जाता ऐसा ससुरारी आवे ला नान, कुल के कुल सारे दलिद्र हनी। अरे यार, थोड़ा ही बार ढोवाई लिहे। सोचे चली नैहरे दू चार 10 दिन आराम कैली, लेकिन जवन भौजाई बा कि लियाई के सरसों पटक दिएस। ऐसे निक त हमार ससुरो में ठीक रहा। अरे ससुरारी आवे ला नाइन है, इतना दलिद्र हन सरे कि पूछा जिन। हाँ, रजकौ रिश्तेदार देखी न त सारे कामे पे लगाई देही। हाँ, सार उठाई के दे देहेस बोझ। पहिले लगाई टेंगना के मम्मी के फोन। अरे, ई तो हमरे टेंगन के पापा का फोन बा। हेलो। का हो टेंगन का मम्मी? का हो टेंगन के पापा? का करत हऊ हो टेंगन का मम्मी? अरे भौजाई लियाई के देहे बा चाय, नमकीन, बिस्कुट, उहे खात हई आ सोफा पे बैठ के आराम से टीवी देखत हई। अरे वाह, का फट फट बोलत हो टेंगन का मम्मी? अरे बताई न टेंगन के पापा, उ जौन लइकवा हन सब घरे में न भतीजे हमार। उन्होंने कुल रिमोटो पटकत हन, टीविया चालू बा ना। अच्छा, अच्छा। एक काम करा, जवन चाहिए नमकीनिया बिस्कुटवा तो बैठ के खात हऊ ना, तनी हमरो ओरिया सरकाए दे रच के त। कहाँ है या? यार देखा यार। का हो टेंगन के मम्मी, नैहरे में चाय बिस्कुट नमकीन खात हऊ कि सरसई पीटत हऊ? हैं? नैहरे में बैठ के भौजी दिहे ब चाय, नमकीन, बिस्कुट खात हई, सोफा पे टंगरी फैलाए के टीवी देखत हई। हाँ? अच्छा, ई बतावा, यहाँ तू कैसे? अरे यार, ये तोके लियाए जाए बिना। और ई सरसों लइके आवत है, कैसन? अरे, तोर भैयवा वही रस्तवा में मिला, कहे, "जीजा खाली हाथ जात है, घरवा जात है, तो एक बोझ लेहे चले।" मारा एकदम दहिजरा के नाती, एकदम नाक बोर दी है भाई, इज्जत डुबोई दी है, समझ ला। बताओ, अपने जीजा से केहू सरसों ढुआवत है? तोहरा की नैया ना गउँवा में कऊ मेहरारू हईन, जउन बड़ी बड़ी लम्बी लम्बी फेंकत हिन अपने नैहरे का एक ससुरे में, अउर यहाँ आई सरसई पिटही, गोहूँ दही, आय, धान कटही, अउर ससुरे में फेंकही। अब आए रहे लियाई जान, तोके लियाउन जाब। अरे टेंगन पापा, ऐसन जिन करा, हम जाती कपड़ा उपड़ा लइके आई थे, बैग उग भर के लइके आई थे, हम संगे लियाए चला। ना, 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 हट। हम लियाए जाब। अरे टेंगन पापा, हम लियाए चला हो। अरे हट। अरे टेंगन पापा, लियाए चला हो, कुल मारत ना, मैं खटा खटा के मुआई डाला था ना मैं ये। कुल इज्जत बोर दियन कुल।